अब ई आधार कार्डवा और पैन कार्ड ओक लाली लिपस्टिक लागत जौन एमा भर के धरे बाटू। अरे, कहीं हम जहाँ जाई साथे जात है, ई बिना इहो साथे जात रहत है, जहाँ पैसा के जरूरत पड़े तो निकलवा ली थे हम। हाँ, ऊपर जाऊ तो इहो ले जाऊ ना, हूँ पैसा के जरूरत पड़े तो निकलवा लू। का सेठ, इतनी महंगी साड़ी दे देबा, कहाँ रहब हम? सेठ, ज्यादा महंगी ना रहा भैया। सेठ, इनका काहे दाम साड़ी ले? अरे, एका सब बंद कर जल्दी। का भा? अरे, एक बहुत बड़ी समस्या आई है। अरे भैया, कौन समस्या आई गई सुबेरे सुबेरे? उ, असल में ना, पापा पैसा मांगत हैं। एक बात बता दी, अब पैसा देक ना बा उनका, हमका आज शॉपिंग करे जाए के बाटे, एको रुपया दे जिन उनका। ए बुढ़ऊ, सुबेर भर ना इनका समस्या, पैसे में पैसा काम लागा। अरे सुनबे तो। हम कुछ सुनबे ना, उनका पैसा ना देक बा तो ना देक बा। इतना बुढ़ा ना गा बाटे, कमाए जा सकत है, काहे कमाए ना जाते हैं नोए? अरे हमार बतिया तो सुनबू। का सुनी? अबे अब पिछले महीने में 10,000 रुपया दे दे हमरे चोरी, हमरे दिन रात अटक के मरत ही, कमात ही अपने लड़के बच्चे बिना कि उनके बिना। अरे अब कहत ही गचर गचर ये करू, बस बात ना सुनबू। काहे ना गचर गचर करी? हम अटक के मर जाते घरे बहरे करत, वो अपने बहू कहीं अपने दमादे का बिटिया, उनके दमाद बिटिया ना कमा सकत है, या हमारी सारी जिंदगी ठेका ली नहीं दे दे का? हम दे ना दे बुढ़ऊ के रुपया बस, ठीक बा? कह दे जा चो मार के कमाए उनहु। हेलो। जो बिया लेहे बाटेन। हाँ पापा, सुनत हा, तोहार बिटिया कहत यह जिंदा पैसा कहाँ से दिए? अच्छा, फोनवा रखा। कौने पापा का रहा फोनवा? अरे तोहरा जलंधर वाले पापा के रहन, और के कही रहन का हमरे पापा के रहन है? तब तेरी के माँ दिमाग खराब बा। एक बात बताई? हाँ। जौन अंतु वाले खाता में पैसा बा 10,000 रुपया, हाँ। उहो ले जा, दे दे निकलवाई के। अरे हाँ, अब तोहार बाप बाप होइ गए न, हमार बाप बाप तो है न, तू आ बतावे। अब देखा, हमरे पापा के बाटेन बूढ़ा है, और तोरे पापा बे बाटेन जवान। 1 रुपया न दे। हम कहा दे तू दे अबे भाई खाता में से निकलवाई के बस। जवन हम कहा था 1 रुपया न देब, का करे इतना देरी कच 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 करू तू बतावा। देखा, रोज रोज हमरे पापा ना मांगते ना, आज पहिल दार मांगे बाटे, उनका दई दे चुम मार के। पहिल दार नहीं, सब मांगत हैं, जब देखा तब पैसे चाहिए दामाद जी। हाँ, दामाद जी पैसा चाहत रहने, यहाँ दामाद जी पेड़ लगाए हैं ना, पैसा ठेलत ना दे जा धका धक। तू अपने पापा के देते कि नहीं? हाँ, तो हम अपने पापा के दे, तो हम कमाई थे, उनहु के बेटवा कमाए, उनका दे, काहे हम दे? हम तो उनका बिटिया ही, हम देब उनका पैसा बस। हाँ, अब अपने बाप के दाम मिर्ची लागत है। अगर तोहरिन खान ना, तोहरिन खान सब जौन आटे अपने सास ससुर का आपे बाप महतारी समझे, झगड़ा ही न होए घर में, समझू कि नाय? एक बात बताई दी, सास ससुर कबो पतोह बिटिया ना मानते, ठीक बा? हाँ, यो गलती करत हन, मानत ही, लेकिन तोका जौन आटे ना, तू ज्यादा, ई जौन पिटारा ले बैठी बाटू ना, ई सब आवत कहाँ से? अबे मन देखत बाटे, का चीज खतम होई गे बा, लिपस्टिक खतम होई गे बा, पाउडर खतम होई गे बा। अब ई आधार कार्डवा और पैन कार्ड ओक लाली लिपस्टिक लागत जौन एमा भर के धरे बाटू। अरे, कहीं हम जहाँ जाई साथे जात है, ई बिना इहो साथे जात रहत है, जहाँ पैसा के जरूरत पड़े तो निकलवा ली थे हम। हाँ, ऊपर जाऊ तो इहो ले जाऊ ना, हूँ पैसा के जरूरत पड़े तो निकलवा लू। अरे। हमका मारे के नाम तो ले ना कर, पहले बता देते ही। हम मारे के नाम लीन ना, हम ऊपर जाए के बात करी ना, मतलब जैसे मान ला कहूँ पहाड़ वहाड़ पे चली गऊ, हुआँ जौन आटे मान ला एटीएम ओटीएम रहे निकलवा लू आपे। ज्यादा ना दिमाग हमार ना खराब कराओ, चुप मार के पैसा भेज दा और हम तैयार हो जाते हैं, हमको लिए चलो शॉपिंग कराओ आज। शॉपिंग के तो नाम जिन लो, 1 रुपया के सामान न खरीद। अब बता देत ही, हर 15 दिन, हर 15 दिन जौन आ तोका पैसा चाही। ठंडी पड़त बा कि ना? हाँ, ठंडी तो पड़ती है। तो हमरे स्वेटर ना बा, देखत बाटे, हमको स्वेटर खरीदे के बा। या बिटिया के स्वेटर अबे खरीदे, बिटिया चाहे 10 ठी पहिने का 10 ठी पहिना, तू अपने पापा से जा लाइके पहिना। बियाह करत के का तो ना कहे पापा, खर्चो तो इनका उठावे के पड़े, हम ना उठाऊ। अरे तो खर्चवा एका पूछबे ना भाई, नहीं बताई दे। हाँ, तो दहेजवा ना पूछे रहे, जब तो गिनावे लगे, हमका गाड़ी चाहिए, अंगूठी चाहिए, चैन चाहिए, तब तो कहे हम एका एका लेब, ओका ओका लेब। ओका हम मांगे ना रहे, बियाह के खुशी में उपहार देहे रहन। हाँ, के उपहार के, बियाह के खुशी में उपहार दे तो अपन घरे दुआर लुटा दे ना। घर दुआर लुटाए रहे ने? 5 रुपया का वह टाफी खरीद के लुटाए रहे, 5 रुपया का टाफी। तू आया बतावे हमका। ज्यादा हमसे लड़ा ना करा, ठीक बा? और चुप मार के लिए चला, चला बाबूगंज। बिटिया चल, हट तनी तैयार हो जाई तो हम। तोहका बाबूगंज चला, आज वहीं जान ले, हम दुकानी पे तोहका वहीं ना, कपड़ा के दुकानी पे एकदम मुँह नहीं देबै, छुट्टी मिल जाई। मुँह ने ना बा, कपड़ा खरीदे के बा, ठीक बा? चला ठीक है, कपड़ा खरीदे के बा, हम दुकानदार से पहिले सेटिंग बनाए देब कि भैया ऐसा ऐसा कपड़ा दिखाए कि इनका पसंद ही ना आवे। चाहे पसंद आवे चाहे ना आवे, हम लेब तो लेब आज। पैसा है ना, जब कहते अगले महीना में ले लूँ तो। जब कहते हम ई महीना लेब ना, ये हमका 4 महीना से सुनावत बाटे, अगले महीने में ले लू, अगले महीने में ले लू, उ महीना कब आए तो है? वो आए, जब ई 2023 बीत जाए तो ओकरे अगले महीना में 24 में आए। तो मर गई एक, चलो बस, तो उनके माई बहनी के लिए का कपड़ा खरीदे के बा, एका लेके बा, तुरंते पैसा निकल जात। हमरे खातिर इनके पास पैसे ना रहत। का कहे, फिर से कह? का कहे, जोन बात कहे उ सही बा, ठीक बा? दा देब ये फेयर लवलिया मुहना में वहीं ज्यादा बोलबू गिचिर गिचिर तो। तोका बहुत देखात है। अच्छा जा, गाड़ी निकाला, हम आवत हई। कतौ न जा, पैदल चला जाए खोज तो। गाड़ी में तेल भरावे बिना तोहरे पापा पैसा नहीं हमका दइ देहे यहाँ। काहे गाड़िया ले आ जब तोरे टाइम ना रहा भरावे का? जय राम सेठ। हमका साड़ी दिखा दो, सबसे ज्यादा महंगी होए। ए, महंगी के नाम ना लियो, बता देते ही। काहे ना नाम ले, ए साड़ी हमका खरीदते ना कि तुम सबसे का सेठ, इतनी महंगी साड़ी दे देबा, कहाँ रहब हम? अरे, ज्यादा महंगी ना रहा भैया। सेठ, इनका कहे थे हम साड़ी लेब। अरे, साड़ी लेबू, सुबेरे सुबेरे कचर कचर लगाए बाटू, आज उठे यही जब से तबे से कच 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 नाधे है। चाहे कुछ भी हो, साड़ी हम ये लेब, ये जमत भी है साड़ी। सेठ, उस महंगी साड़ी दिखाया। अरे, इतनी महंगी का होई? पहिनब हम, ठीक बा? हाँ, पहिन के चला हुई, ओथा मा माटी में लेथार दे, बस होई गे। और महंगी है। अच्छा ही बताओ सेठ, ई लाइटिया जलाए देथे, कपड़वा क्वालिटी बढ़ावे भी ना। नहीं यार। हम तो कहते पुरान पुरान रखे हुआ दे देते कहूँ यार। हमारे यहाँ पुरान हाँ, हो। सेठ चिंता ना कर, हम साड़ी चार पाँच ठे लेके जाब। हाँ, ठीक है। इनका कहा जाए, ये हमका साड़ी खरीदते ना है, अपने दीदी भी ना ये कहिए। का कहती है? अपने दीदी भी ना उबे तो कहबे 5000 के साड़ी लेब, हमका 100 रुपया के ना खरीद दिया। हाँ, तो अपने भैया कह दो खरीद दें। काहे भैया खरीद दें? बिया तो कह के लाए बाटे कि भैया। अच्छा, कचकचा ना, दुकानी पे आया, सेठ और कहा तो ये ना लड़ता ही रहत हन का? ई साड़ी देखा कितनी जमत बिया ना। ए सेठ, बस करा, बस करा, नहीं हम ऐसे भी, अरे बिकाई जाब हम खुदे ही। देखा हम गोर गोर ही जम तो बना हमरे ऊपर। गोर गोर ये है? हाँ। अरे यह भाई पता चला तनी बारिश होई है ना, मुहना के मेकअपवा धुल जे, पता चल जे कैसे है। एक पियर पियर पहिनाई देबा, सेठ ना दे जान ले, फिर हेराई गई है। देखा, एक ले लेते भैया, बियाह में पहिने बिना। बियाह तो पड़ा बा। अरे बियाह पड़ा बा। ए सेठ, बस करते हैं। अरे, वो बहुत साड़ी है। अच्छा सेठ, तोरे दुकनिया का नाम ना है, बता दे ऐसे तो। माँ विंध्यवासिनी साड़ी एंड रेडीमेड गारमेंट्स, बाबूगंज। माँ विंध्यवासिनी साड़ी and readymade garments. And readymades garments, Babuganj. बस करता है सेठ, बस। देखे तो हमारे यहाँ देखे, पैसा नहीं लागत। हम तो यही का पसंद करें, एक दोनों और यही वाली। ज्यादा चपड़ चपड़ मुंह न चलाए। एक एहमा से एक कौना। ए सेठ, राय दे। 300 रुपया वाली साड़ी अगर देत हो, दे, नहीं राय दे। ये तो वाली हर रेंज की है, जैसे चाहता। नहीं सेठ, इतना सस्ती साड़ी हम ना लेब। इनका काहे द्या? महंगी कहाँ से महंगी थी? कम से कम ये 5-6 हजार के होबे करे ना। हाँ, 5000। हाँ, तो ये वाली हम पसंदो करे ही। का परेशानी है, बतावा? साहेब, ऐसा है कि परेशानी हमका नाई बा। तो? हमरे मेहरारू, हमरे ससुरारी वाले का है। आए तो यार, तोहरे मेहरारू परेशानी है, तो हम का करब? तुहिन सब कुछ कह सकत है। का करे के है, बतावा? करे के यही है कि आधार कार्ड में नाम चेंज करे के है। आधार कार्ड में नाम चेंज करे के है? हाँ। कौन नाम चेंज करावे का? नाम से का परेशानी है तोका? परेशानी हमका नाई बा। हाँ। हमरे मेहरारू, हमरे ससुरारी वाले का है। तोहरे मेहरारू ससुरारी वाले के यार काहे परेशानी बा? वो बिटिवा के नाम नहीं ना आवत उनसे ना। यार नाम ना तो नाम परेशानी कौन है फिर? अब यार परेशानी काहे नहीं है साहेब? का है? बूढ़ा नाम ही न ले पइहैं बिटिवा के तो यार फिर का मतलबे रहे। अरे कौनो जरूरी है नाम ले, वो नाम ही ना ले। हमका ना परेशानी साहब, तोहका का परेशानी है चेंज करे में? परेशानी हमका ना होए, परेशानी तोहका होए। अरे नाही साहेब, हमका ना परेशानी, हमरे मेहरारू, हमरे जौन आटे ससुरारी वाले के परेशानी है। यार, हमार कहे मतलब ओकर ना है ना। तब? तोहका अपने लड़की जानता जन्म प्रमाण पत्र लावे पड़े। हाँ। तो पूरा ओकर उ लागे, सब डेट ऑफ बर्थ सब तो बन पाए। तबो तो परेशानी है साहेब। कौन परेशानी है? जन्म प्रमाण पत्र जौन आटे प्राइवेट में भई रही ही, हाँ। तो हुआँ जौन आ मिलबई ना भवा। तो फिर नाम ना चेंज हो पाए। ऊ काहे का साहेब? अब ना हो पाए, जब कुछ हवे ना तोरे पास यार, प्रूफ कहाँ चेंज हो पाए? प्रूफ है ना। का है? अरे हमार बिटिया या। अरे यार, कागज चाहिए यार, तू पगलवाहे का पगला है। अरे तो यार साहेब, ई बताओ, कागज हम कहाँ से लाए के देई कि हमार बिटिया या? एक तोहका समझे के चाहिए, जब हमका ना परेशानी है, हमार बिटिया है, तोहका का परेशानी है नौना चेंज करे में? अरे परेशानी हमका रहे ना, परेशानी तोहका, कागज कहाँ से लउबे त यार? एक पकड़ पहले। देखा साहेब, परेशानी हमका नाई बा, परेशानी हमरे मेहरारू, हमरे ससुरारी वाले का है। पहले पकड़ एक तय। का बा साहेब, सही होइ गए? परेशानी, परेशानी हियाँ, सब पगलवाए दी। हाँ? अरे साहेब, मारत काहे है? भाग हियाँ पहले। परेशानी, परेशानी का हियाँ मारे एकदम हमका खुदे पगलवाए दिहे है। ए साहेब। अब का भा? काम करा साहेब, मारे ना। का भा बताओ अब? बहुत परेशानी है साहेब, सही कहि द्या। फिर परेशानी ते नाम ले आ। अरे साहेब, सही कहि द्या, कैसे जैसे सही होत होए। एक काम कर। हाँ। 500 रुपये लगे, कल आए सही होइ जाए। तब परेशानी है साहेब। अब कौन परेशानी है तोका है? साहेब, पैसा ना है ना। एक पकड़ पहले। भाग हियाँ से पहले। भाग। आए जी ना भैया। दिमाग खराब है साला परेशानी से। अबे काहे हंसे? हंसत ना ना भैया, मैं आदत नहीं है। अरे तो भाई आदत हम सुधार दे भैया, या जान जान, हमारा काम खराब होइ गया तो जो ना हंसता। करे काहे हंसत है? अरे यार भैया बताओ तो, हमारी आदत नहीं है यार हंसे वाली। हंसे वाली आदत यह है? अरे यार पगलवा दे यार, यार कबे अधिकारी पगलवा रहन, तू पगलवा होता है। कौन अधिकारी भैया? ए भैया, हमका मारे जिन, बता देते। साले हमारा दिमाग खराब है भैया, आता है तू। हम का करी था, दिमाग खराब है तो। ए यार, कौने कौने आदमी से पाला पड़ गया साले, तोका समझ में ना आवता है। 50 ना कहा था, ये आधार कार्ड में नाम गड़बड़ होइ गया है, ये बड़े परेशानी है। अरे यार, दूसरे गुस्सा तू हमरे ऊपर उतारता है यार। तो काहे हियात है फिर? हमारे आदत ही नहीं है यार। अरे यार, हम का बताई बाबू साहब, आदत यार, साले, आदत यार, आदत। अरे भैया, छोड़, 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 जाए दे भैया, जाए। साले, नहीं, दिमाग खराब कर रहा। के नाती, अरे हम मूड खराब करके रखते हैं, हाँ।